अरे, सब्जी क कुछ नाम तो होए। आलू, सोयाबीन, टमाटर। आलू, सोयाबीन, टमाटर। हाँ। एमा आलू और सोयाबीन देखात है, टमाटर एक टुकड़ा देखात है बस। कहो। हाँ? तू तो यार चोरी करत रहा, कब से टमाटर बेचे लाग गया? चोरी कब्बे छोड़ देन भैया, 1 बीघा टमाटर लगाए ही, टमाटर लगाए के ना हम करोड़पति बने वाला ही। खाना गायब? फ्रिज से दू ठे टमाटरो गायब बा। गलती होइ गे। पलरी भे घास ये है, वही में बेरन उखाड़े क कहि दें। कहत रहे बाबू का कि एका जौना निराई डावा, लेकिन नाही, का करिहें निराई के, दिमाग खराब करे हैं। अरे अस्तीम भगवानो मारे यहाँ आफत कइ देहे, आई नहीं बरसी धान लगाए लेई। ये गोरिया चाँद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे कौनो, तू बेजोड़ बाड़ू हो। ई साला मुसैया गा पानी लावे, अबे अउतई है। का रे मुसैया! अरे ससुर के नाती, अपने पियास लागत तब याद आवत है। मुसैया! सार का करता है, मरत नहीं के कतौ। टमाटर ले लो टमाटर, लाल लाल टमाटर, अच्छे रेट में और सस्ते रेट में। ए भैया रुका। हाँ। कैसे दा टमाटरवा यार? 150 रुपये किलो भैया। चुप रहा यार, हियाँ 80 रुपये किलो गंधात है टमाटर। हाँ, जब सड़ा है गंधा है, तब सड़ा हुआ टमाटर तोहरे जैसे आदमी लउ सकत है। ठीक से लगावा, लइ ली। भैया, 150 लागे, बोहनी के टाइम है, 10 कम कइ देब कहबे तो। नाही यार, 80 रुपया लगावा तो लइ ली भाई, 2 किलो लेबे। 80 रुपया में कतौ मिलते ना आया है। हम लाओ लाई दी तोका। पैसे ना, नहीं तो भाई दे दी तो ले आते तू। बताओ तो 80 रुपया में कहाँ टमाटर है यार? अरे यार, कितना टमाटर लेबे तू 80 रुपया में? हाँ, जहाँ मिलता है जाके ले ले है। एक तो चुचका चुचका टमाटर ले आ, देखा था। ई बताओ, छोहारा चुचका रहत है? हाँ, रहत तो चुचका। अबहीं का रेट बिकाता है? तुहिन बताओ, का रेट बिकाता है? अरे, जौन हो यार, 300-400 में धरा। 150 में हियाँ बियर मिल जात है, तू टमाटर बेचे आया है। अच्छा, धरा ना लेके भैया, बियर पी लेबे, लेकिन टमाटर ना लेबे। लेत हो बतावा दी, बोहनी के टाइम में। बतावा तही कम लगा दे, 80 रुपये में लगा दे, 2 किलो ले लेबे। राज भैया, तोरे बस के ना है ना। टमाटर ले लो टमाटर, आ गया आपके गांव में सस्ता और अच्छा टमाटर। का हो टमाटर वाले? हाँ भैया। का भाव देता? 150 रुपये किलो, थोड़े बचा है, लेखो ले ले। 150 रुपये किलो? तो आज अखिए बहरवा आई आता है। अरे यार, 150 रुपये में तो सेब ओब खाए लेब हम। सेब 150 में खाए लेबे? और का? और का, टमाटर खाएगा, वो आता है, वो नहीं ने। 100 में देबे? 100 में ना देब। 110 में देबे? मतलब 150 में टमाटर खाए लेबे, ऊ सेब खाए लेबे, टमाटर ना ले सकते? 110 तक ले सकित बस। ना, इतना सस्ता ना देब। ले तो ले भाई, 140 में दे देब। 140 ना है, 115 ले ले। ये तू बोली लगावत है हमरे टमाटर के? अरे वैसे ना, नहीं, टमाटर, नींबू खान टमाटर ली ना। ई नींबू है, विदेश से आया का तू? वैसे लगता है पियर पियर। टमाटर लाल होत कि नहीं? जब तहार टमाटर खाए का औकात ना तो का करे रुकावत है, जा हियाँ से। अच्छा, निकल ले जा। ले लो टमाटर, पका हुआ एकदम। साला जो भी आए देहे बा। का रे मुसैया? का बा? तोसी ससुर के नाती एक लोटा पानी मंगाए रहे, का करे लाग रहू? उ जानता है करा, टमाटर वाला आए रहन, वो टमाटर के भाव देखत रहे, हमके खरीद ली, भौजी कह रही। तोका टमाटर कौनो जरूरी है खरीदे के? ना, उन्हन बिचवा भौजी कहत रही ना। अरे, उन्हन बिचवा कहत रही, कहत रही होइहैं। काम धाम ना करे कहा, बस ये कानून करे कह दे बस। जात आवत रहे। आवत रहे, आज पनिया लेहे आ, अबहीं तो ना लेहे बाटे। भुलाए गए पनिया ना। पनिया भुलाए गए, अब एहमुस कहाँ से लौटा है? वही एरिया टमाटर वाला फेरी गर है ना। दिमाग तो खराब होइ गया बा, जाए खेते में काम करा, बताए देत ही, हम आवत ही। तो का हुआ, तू जाता भौजी के टिकुली देखे? भौजी के टिकुली देखे जाब हुआ तोहरे हम, हैं? तो काहे मारत आ लागत है? अरे लागत है तो हमार कहे के मतलब ई है, कम से कम खेती बाड़ी काम देख लेवा करा, उ कमवई ना करा कि मार खा। चला ठीक है, जा जल्दी आया, हुआँ रुके जिन, ना का बतला लगी भौजी से। चला जा ना भाई, मारे ससुर के नाती होइ जाबे, मनई दिमाग ज्यादा खराब करबे तो। खनवा लउबू? लावत ही। न ले। का वाई बनाया? सब्जी। अरे, सब्जी कुछ नाम तो होए। आलू, सोयाबीन, टमाटर। आलू, सोयाबीन, टमाटर। हाँ। एमा आलू और सोयाबीन देखात है, टमाटर एक टुकड़ा देखात है बस। तोका पता बा टमाटर कै रुपया किलो बा? नहीं, ई नहीं पता है, ई पता है कि तू कै किलो बाटू बस। का मजाक करत बाटे? मजाक नहीं करत ही, सही कहत ही। टमाटर के का भाव बा, तोका पता बा? अरे, यह लगभग होए 50-60 रुपये किलो, और का? 50-60 रुपये किलो ना बा, 150 रुपये किलो बा। 150 रुपये किलो टमाटर? हाँ। नाही। हाँ, टमाटर 150 रुपया किलो बा। वो एक काम करा, तोहरे अच्छा हुआँ गौना में लगा रहा ना 10-20 टमाटर। हाँ, लाग तो बा 10-20 टमाटर। हाँ, तो कस्टमर केयर वाली के फोन करा। Customer care? हाँ, अपने माता श्री के फोन करा भाई, उनका कष्ट बताओ, तो केयर बतइहैं। का मजाक करे वाली आदत जाए ना। मजाक नहीं करते ही, उनसे फोन कर कह दिया कि हमका जौन आटे 10 तोला टमाटर दइ दें दहेजा मा। 4 साल होइ गए बियाह भए तो दहेजा में तक टमाटर लेबे? अरे हाँ, 10 तोला दइ देइहैं ना टमाटर, भाई सोने के भाव बिकात है। मतलब? कहे के मतलब ई है, अगर टमाटर लइके ना इंग्लैंड हम चला जाई ना, तो हुआँ के जौन महारानी बाटी, वो कहिहैं टमाटर हमका दइ द्या और हियाँ से कोहिनूर लइके चला जा। अच्छा, जौन बा सब्जी में ये खा ला, टमाटर ना बा अब। अरे हमका लेकिन जानती है, दुई टमाटर लागत सलाद में। अबहीं टमाटर सस्ता ना बा कि तोका सलाद में दुई टमाटर काट के देब हम। जौन मिला बा ये खाए ले। गजब मेहरारू बाटू, हमका दुई टमाटर चाही, नाहीं हम खाई न पाउब। अरे सुनबू? का भा? उ एक काम करा, जौन गहनवा दीन रहे बियाहवा मा, ओकर लावा बेच के टमाटर एक गहना बनवाए दी। तहाँ मजाक करे आदत जाए ना। मजाक नहीं करत ही, टमाटर के बतावा, ई रेट होइ चुका बा कि अगर टमाटर के गहना पहिन के टहरबू ना, तो आदमी जान ले कि तोहका देखिहैं बल भे, काहे का कि कहिहैं तो टमाटर के गहना पहिने आए। नहीं, तू अबहीं जौन मिला बा ये खा ले बस, टमाटर तोका ना मिले सलादे में। एक दुइ टमाटर दइ दे, ग्रहण खाए ले। टमाटर ले लो, टमाटर। टमाटर चाही भौजी? चाही तो। सुनत बाटे, टमाटर ले ली। का हो? हाँ? तू तो यार चोरी करत रहा, कब से टमाटर बेचे लाग्या? चोरी कब्बे छोड़ देन भैया, 1 बीघा टमाटर लगाए ही, टमाटर लगाए के ना हम करोड़पति बने वाला है। 1 बीघा टमाटर लगाए है यार? और का हल्के में लेत है? अब ई बतावा, तोसी हम पूछत ही कि टमाटर लइ ली, तू हमसे पूछत या टमाटर लइ ली? तोका सलाद में खाए बिना ना कहत ही हम। तब? सब्जी बना बिना कहत ही हम, इनसे लेकर, सब्जी वाले से। इतना महंगा टमाटर, तू बताओ, का रेट है भैया टमाटर? 150 रुपये किलो है भैया। 150 रुपया किलो? हाँ। अरे यार, कुछ कम ज्यादा ना आया है? अरे 10 कम कर दे, 140 में ले ले, और का। देखा लाखा जिन, टमाटर लेब कब? जब हमका सलाद में दुइ टमाटर मिले तब। जब सस्ता हो जाए तो सलाद खाया, सलाद में टमाटर। ए भैया, ए। हाँ। काहे भागा जाता है? तू हमरे टमाटर के बेइज्जती करता, का करी? टमाटर के कौन बेइज्जती यार? देखा भाई, टमाटर इतना महंगा है, सलाद में डाले के ना देब, अगर सब्जी में डाले के होई तबे देब हम। गजब आदमी है यार, हम पैसा खरीदब यार, ओकरे बाद हम चाहे सब्जी में खाई चाहे सलादे में, ओसी तोसी का मतलब? लेत हो बताओ, नहीं चली रास्ता नापी। नहीं लेब हम। एक काम करा, आधा किलो लाई ला, लेकिन दुइ टमाटर हम लेब, एका याद रखियो। लेब ना एको। भैया, आधा किलो तौल दे। आधा किलो? ई 1 किलो हवा, आधा किलो से अधिया देते ही बस। ठीक है। हने ले भौजी, आधा आध होइ गया है, लाओ दे पैसे, चली महू। हने ले। खुल्लत हमरे ना भौजी, 30 रुपया। फिर 30 रुपये का और दे दे टमाटरवा। हाँ, 30 के और ले ले। चलत ही। ठीक बा। जब घी सीधी उंगली से ना निकले ना, तो उंगली टेढ़ कइ लेक चाही। हाँ, हाल अब मिल गवा टमाटर। और रोका, दुइयो लगी। खाना गायब? फ्रिज से दू ठो टमाटरो गायब बा। गलती होइ गे। टमाटर 150 रुपया किलो बाटे। पाप लग गा ना। अरे, दुइ टमाटर दे दा सलाद में। अगर टमाटर यही रेट रही ना, तो आदमी जान लो सोना चांदी छोड़ के टमाटर ही खरीदे लगिहैं। टमाटर का भाव बहुत तेजी से बढ़त है। हमार तो हालत खराब होइ गे, टमाटर ना मिले तो बतावा, खाई अब ऐसे हम। का हो झिंगई भइवा? ठीक है। अरे यार, आजकल टमाटर के यार भाव बहुत बढ़िया साला। कैसे? अरे यार, कौनो सब्जी के अपने बगली सटाइन ना देता है सार। कैसे बात करता है यार तू? अरे यार, बात का यार बतावा, आलू, सोयाबीन, टमाटर, हाँ, ई सब के केतना बढ़िया जोड़ रहत रहन सब्जी में। हाँ। और अबहीं आदमी बस आलू और वह सोयाबीन, टमाटर कट गया। सही कहता है यार। हाँ, लेकिन भाई साहब, रेट भले इतना बढ़िया बाटे, 150 रुपये किलो। हाँ। हमरे भाई साहब 1 किलो आज लीन गया। तू 1 किलो की बात करता है? हाँ। हम तो मंडी से गए रहे यार, 5-5 किलो लेके आई थे, रोज ले आई थे। अरे यार, ऐसा बात करता है यार, जैसे टमाटर एक चटनी न मात्र खात हो बस तुसे। चटनी ना, सब्जी भंडारा करा जात घरा भरे में। कहो? हाँ। तो यार, भंडारा में हमहू से एक शामिल होए के चाही फिर। नाही यार, तू घरे भरे बिना रहत ना। मतलब परिवारवा बड़ा है ना? हाँ। अरे तो परिवार बड़ा है तो यार, तोहरे 5 किलो, हमरे 1 किलो, उ तो बराबर होइ गए फिर। तो नाही तो उ बचा रहा तीन चार ठिस्ट रहो। अरे यार, तू का बात करते है यार? सही में। चल मारा, आज यार जानता है? नाही। हाँ, तुहे बतावे चलत ही। हाँ। भाई खाना खाए बैठे, हाँ। बढ़िया आलू, सोयाबीन, टमाटर बनाए रहे। हाँ। लेकिन यार, सबसे यार खराब खबर ई है हुमा का? कि यार टमाटर के यार एक ही टुकड़ा रहन। तो फिर जानता है? हाँ। अब हमरे लाग गुस्सा। तो? पूछे लागत, कहत यहाँ टमाटर बहुत महंगा होइ गया है। हाँ। हमरा गुस्सा लाग, तुरंते हम कहे खरीदा 1 किलो। अच्छा। और का यार? तबे खरीदे है का? नाही, पहिलवा से यार आई जात रहन ना इधर उधर से। अच्छा। आस पड़ोस से मांग के काम चला लीन जात रहन, मतलब ना दइ दीन जात रहन। हमका तो कुछ काला लागत है। नाही यार, हम ही नहीं काला बस। तोहका काला होए के ना कहती, दाल में कुछ काला है, का कहत ही? अरे त यार, उहे निहा दिया, उर्दे के दाल बनवउबे यार, त करिया रहबई करे। भाग, भाग, भाग। काहे मारत है यार? दिमाग खराब कर दे यहाँ आया है।